आवा, आवा, चला, आवा, चला। खाली चुम्मा एक ठे दे दे, बस आओ। कहे बुढ़ऊ, तू लौकत ना का? अब लतखुरई आपन करे। आज हमें कह रहे। अरे का हो बब्बा, कैसे पकड़ गया था? तू विचार करता हो? अरे बच्ची, ढेर बोलबा त ये गोझिया गड़िया में डाल दे, समझा? जात ही है, हाँ? का कहा थे? आजकल एको माल ना देखत रहे। करे थे, हाँ? ढेर उल्टा सीधा जिन बोला कर। लवंडा है, लवंडा के ना। अच्छा, ये बताओ, तोर मौसी कहाँ चली गई रे? अरे मौसी बोला बब्बा हो एकदम। ए बच्ची, फालतू नहीं बोलत है, जब तक रही काम बहुत चलाए थे, लेकिन यार गड़बड़ा जब से गई। कहाँ गई बच्ची, कहाँ गई उ रे? वो घरे गए ना अपने। घरे मतलब तोरे घर में तो हम घूम के आवत ही ना दिखा रे। वो अपने घरे गए। अपने घरे मतलब? ई जहाँ पे शादी भा उहें गए। ओकर बियाह होई गे रे? हाँ। एक तोर मौसी रे, वो छोड़ के चली गई, का बताई? कहाँ गई तू? तोर मौसी तैके पता ना है? तो शादी उनका हो गया, और कहाँ गई उन्होंने? अरे, और का बताई? बच्ची, एक काम कर, तै जो अब, तै जो हमार काम हो गया। जो, जो, जो घरे अब काम होई हमार। पतिया नतिया पटन बा। बुढ़वा ढोढ़ी चटना बा। अरे राम रे, वाह भगवान वाह, कितना गजब काम कइ दिया तू। अरे ना भैया, मैं एक रील बनाता, हम ना बना, तू आज बिगाड़ दिया ये में। नाहीं बिगाड़न ना, हम तोरे साथे बनवाई एक नंबर। और भगवान से हम बहुत बहुत धन्यवाद भगवान, जवन ऐसन माल दे दे हमें बहुत दिन बाद। ऊ मतलब ओन्हे कहत रहे, ओन्हे ऊ माल गांजा चढ़ावे के ओन्हे ने, उही के नाते माने रहे कि हमें कुछ मिल जाए। के रील बनाई तो के पसंद करी? हाँ, पसंद करे ना, तू चला जंगले और एक नंबर नंबर के रील बनाई भाई, एक एक नंबर की रील बनाई बहुत। जंगल में जाके रील बनावे तो घर पूरा जगह बाटे, घर बाटे, यहाँ तू जंगल में रील बनावे। नहीं, हम जंगले में अच्छा अच्छा रील बनाई थे। आवा चला, आवा चला, चला। नहीं, तो रात हम नहीं, हम लिया चला, बहुत दिन बाद आए। खाली सारे खेलबे करबे, कुछ चिल्लाबो करबे। चिल्लात रहे, हमार मुंह पिराए लगा, हम ना चिल्लात। बढ़िया ना पिराई यार। नहीं। तब चिल्ला, तबे कबाड़ बिनबे, तबे पैसे मिले। कबाड़ हम ना बिनबे। अच्छा, हमरे साथ के धक दू आवत। हम आइले पैसा लेवे। पैसे लेवे तू? पैसे ना भाई, बाबा जी बड़का दे दिए। तू ही अपने ले ले। बिन, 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 बिन। ये कहत है, आवा चली, उहर, उहर, उहर अच्छा बनी ना, आवा चला, लेकिन एक ठे चुम्मा हमें दे दे, तब तो छोड़ा, चला, उहर, उहर। बोल जी, देख यार, कौनो आवाज आवत, कौनो बतियावत है का? एको आदमी और लड़की है। पता न सारे आदमी हो कि लड़की हो, आवाज सुनात में ना, शांत रहो, धीरे धीरे चुपके चल के देखा जाए। चला, बोले जी। हाँ, चला देखे के। चला, चुम्मा दे दे। आवा, आवा, चला, आवा, चला। खाली चुम्मा एक ठे दे दे, बस, आवा, चला। पप्पा, पोलवा खावा। कैसन पोला रे? हाँ? तू का करत है यहाँ लड़की अकेली आई के? हमहू के। का तो हुक रे? जवन तू करत है। भाग यहाँ से सारे, करे सारे नल्ला बेचे के चाहे रोडे रोडे कबाड़ सबाड़ बीने के चाहे जंगल में, तुमने का करत रे? तू का करत है? हम भैंस चरावत है। भैया, हम भैंस ना, हम रील बना रहे हैं, हमारे दिमाग घुरा के लेके आ है। नहीं, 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 तोहर, भाई, तोहर, आवा जल्दी आवा, आवा, छोड़ रे। तोहरे कितना दम होई गयो हो? अरे, कहाँ, कहाँ, जो, कहाँ थे, जो तुरंत भाई आपन अथुआ लेके कबाड़ बेचे उहर जो। हम ही बेचे। हाँ? हम ही बेचे, ना जा। आवा, चल। हाँ, नहीं, ही बेचे, हम ना जाओ, बच्चे ले जाओ। अरे, सारे छोड़ रे। काहे पकड़े रे? ए, छोड़, नहीं, बहुत मारा। अरे, भाई। अरे, भाई। ए, छोड़, सारे छोड़, कहाँ थे? साइकिल घुमा, साइकिल घुमा, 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 साइकिल घुमा। नहीं, नहीं, अरे, भाई। बोला कर, बोल, कहाँ नहीं? नहीं, नहीं, नहीं। नहीं, नहीं। ए, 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 सारे, छोड़, छोड़। ए, रुक रे, रुका, आज हम छोड़म ना। और कहे बुढ़ऊ, तू लौकत ना का? वाह भगवान, एक माल गई, एक मिलाई दे। अरे राम रे, का हो, ई घमवा में तू का करत हो? अब तू जा, बक छिनरा बा बैठ के। और ई तो तू हमरे मन के बात बोल दू। ई बतावा, इतना घमवा में तोहे घाम नाई लागत है? हाँ? घाम नाई लागत है? घाम लागत होता है, यहाँ घमवा में बैठे। लेकिन सही भाऊ, चली के भाग के ओसे एक नंबर मिली है। ए, ई कहत रहे ना, अब हो चला जंगलवा ओरी छाँह हुए, तोहे घसिये छोलवाई देब हम ना। नहीं, हम छोल लेब, रहा था। अरे आवा चला छोलवाई देई। एकदम बढ़िया, हमार खेतवा हो जंगलवा के लगे ना, छोलवाई भी एक नंबर नंबर के घास है। हम केहू संगे जंगल फंगल के लगे ना जाते ना। हाँ, हम लिया आए, चली आवा, आवा, चला, चला, सही में। अरे। ना, कौन कहे से? कौन कहे से? सब तो कहा था। हाँ? कौन कहे रहा भोसड़ी वाला? सबका ढोरी चटना है, बुढ़ऊ, बुढ़ऊ छिनरा है, बुढ़ऊ सबके लिया जात है अथुआ। जब गेहूं के सीजन रहा था, गेहूं लिया जात है, सरसई सीजन रहा, सरसई में लिया जात है। और जब अथुआ जोंधरी सीजन रहा, जोंधरी में लिया जात है। और जब धाने के सीजन रहा, धाने में लिया जात है। और जब खूब जंगल एकदम बरसात में होत है, जंगले में लिया जात है। इतना कुल हमरे बारे में हल्ला करी है? सरपते के सीजन रहा, सरपते में लिया जात है। हर सीजन में, हर एक सीजन में, हर एक खेती वाले उसको लिया जात है। नहीं, ऐसन तू झूठ सुने हो, ऐसन हम ना काम करे। आवा, खाली जंगल में दिखाई तो है, आवा। तो हम जंगलवा देखे है ना। सुना पहले, ए, इतनी नन्ही नन्ही घास छोलत हऊ, वही हम दिखाई देब, हमार खेत हउवे ना, मजे करैली बोए है, और ओकरे बाद इतनी बड़ी बड़ी घास हउ, तू लप देना छोलबू और घाम में तोहे छोलहू न होए, देखा तोरे पसीना होत ना। खुरपी उतनी बड़ी ना रही, खुरपी देखा कितनी बड़ी। तब तब ना छोल पावत हो तू, फटाफट उपार लेबू। नीम के घास हो, नीम के। आवा चली, लिया चली। अबे क्यों देख ले बुढ़ऊ हो। ना देखे, ओम्मा का दिक्कत हो? आवा तोहे बड़का बड़का घास छोलवावत ही, आवा। आवा चला, चला छोलवावत ही बड़का बड़का घास, आवा, आवा चला। आवा चला। आवा, आवा, ये रे, आवा। घसिए कहाँ, हाँ? हाँ? घसिए कहाँ? घसिए कहाँ, हाँ? हमें तू का कहत रहू, है? बुढ़वा का कहू ढोढ़ी, का कहत रहू? बुढ़वा ढोढ़ी चटना है, बुढ़वा छिनरा। ई ना, एक ही धाई के, यही धाई के बतिया, हाँ। का, का? अरे तो घास करे आई है ना। हाँ, तो बताओ, का बुढ़वा कहू? छिनरा है, हाँ। बुढ़वा ढोढ़ी चटना है, हाँ। बुढ़वा हरामी है, हाँ। और का कहा जाता है? लतखोर बुढ़वा है। लतखोर है ना? अब लतखोर ही आपन करे। आज हमें कह रहे हो, अब हम ऐसे सरवा यार, एक तो अमवा हमार ना बाटे। कहाँ बा? अरे यार कक्का यार, सरवा पूरी दुनिया शेर, जानवर, भालू, चीता से परेशान है। अब मेहरारू तोसी परेशान है। अरे बच्ची, यार, भगई एकदम कहाँ जात है बच्ची? हट जा, तो फाने है एकदम। है यही अमवा केकर है? अरे जानत है बच्ची, तोर हते का करे, इतना समय में ही आए गे रे। हम तो सरवा देखे आए कि देखी के कौआ में तू राजू यहीं ले का करत है, ई कमन खेला हो? अरे उ बच्ची बड़ी बड़ी घसिया हो गए रहा ना, वही हम कहे कटवाई देई ना, नहीं तो कुल अच्छा ठीक है, घास देखी था, हम एस छील जात या एस काट जात है। हाँ। ई का? अरे बच्ची, तै का मजाक करते रे? निकाल के बुढ़ऊ देखा, भले लुंगी देखा था। अरे हमरी मैया, बार कक्का बा। लुंगिया हमार का है? ए कक्का, हाँ? सुने। हाँ? लुंगी खातिर आवत है बुढ़ऊ। हाँ? दुपहरिया में मनई सोवत है यार। तू तो यार हर जगह देखत रहा, जहाँ मेहरारू मिले तहाँ हुई। सही सब कहत हन, तू ढोरी चटना है राजू। अच्छा, ये बताओ, भूल गया? का? एक दाएं जवन चाची तोहार बूढ़ा, हाँ। तोरे कहाँ बेलनवा घुसाए रही? ए, बच्ची, उ कुल चुप रहा, कहाँ घुसाए? कहाँ घुसाए? इनसे पूछा? उ ना, कुछ ना, कुछ और कहाँ घुसाए रहे, बतावा? अरे, उ ना, आए? जब बांध के तोहे पेड़वा में, पिछवा से तोहे बेटा ऐसे अरे बच्ची, जाए दे, कुल जी नहीं आता रहा। तई के अच्छा ए, बताओ सुना, ना, घुसाए रहे, कहाँ आज हम जाते चाची से बताए दे। ए, नहीं बच्ची, अच्छा, तई के देख, ओदइया जब तई देखे रहे, तई के देख ना, खर्चा पानी बच्ची जिन बताए दे। तो कक्का यार, ई सब जिन करा करे यार, तोहर देखा बिटिया समान, पतोह समान, ई सब। अरे सारी नहीं तो दुनिया के हम बिटिया पतोह मानब, तब मजा ना ले देते, तई चला बच्ची, तई के 100 रुपया दे दे, बाबू, दे दे। हमारे वाले बात सुने। हाँ। बताई दे तब। का? चाची से। नहीं बच्ची, जिन बताए ना, जिन बताए तई के दे देबे हम पैसा, अगर तई जाबे यहीं से ना, 500 रुपया दे दे, 500 तई के। ए कक्का, 500 ना, ई 100 रुपया बढ़ा दिए, पूरे खम्भक दाम हो जाए। हाँ, अच्छा, अच्छा, दे। हाँ, तई जो, तई जो, तई जो। अच्छा कक्का, जाते ही हमारा मुँह देखत रहा, हाँ? हाँ, ठीक है। ए, तू रुका, रुका, अब तो वहीं लिया चलो, बाहर जंगल है, वहीं। अब जा बच्ची, बहुत सही। हाँ, तेरी चला जंगल। हम ना जाते। जंगल लिया चला। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।